हाँ। अरे आ गइले, हाँ, हाँ, आ गइले, अरे आ गइले बहरा से सैया हो, चरपैया हिलावे। हाँ। नहाई ली अब। हर हर महादेव के बोले। हर हर महादेव। अरे। हे माता रानी, हमरे छोटके बेटवा, बड़के बेटवा के मनोकामना पूर्ण करे जल्दी मैया। बहुत मेहनत करते हैं माता जी, जल्दी उनका सही सफल कर दे। आनंद, देखे के फोन एटे भैया तो। हाँ बाबू, देखत हई। बाबू, बाबू, ई तो भैया के फोन एटे। लाओ, लाओ। हेलो, हेलो, तो अजियो ना आवत बा। Hello, hello. बाबू, पलागी। खुश रहा बेटवा। और बाबू? सब बढ़िया बा बेटवा, और तू ठीक है? हाँ बाबू, बस आप सबके आशीर्वाद है। और माई भले हैं? माई एकदम भले हैं। खाया पिए के ना बेटवा? हाँ बाबू, बस अबे बनो उठते यही। हाँ, और सब बढ़िया है ना? सब, सब बाबू, बस आप सबके आशीर्वाद है। काम धंधा सही चलत बा? हाँ बाबू, अबे जल्दी में एक ठी नवा काम पकड़े कंपनिया में दूसरे। हाँ। उ कंपनिया में सही ना रहन बाबू। तो कौनो अच्छा काम पकड़ ला बेटवा, जेमे आराम मिले तोहका। नहीं बाबू, अबकी पकड़े ही, अबकी सही से काम धाम चले। और बाबू, अपने मोटका भौजी कैसे बाटीन? अरे बेटवा, मोटका भौजी के जिन पूछा, वो संझा सबेरे एक थरिये कटहर लइके रोज बैठत हिन और खाए खाए उहे खटिये के पाटी तोरत यहाँ। अच्छा, अच्छा, मतलब मोटका भौजी ठीक बाटिन बाबू? हाँ बेटवा, एकदम बढ़िया। हाँ। बाबू, जौन लंका भौजी के ससुरे एक ठी गइया लइके आ रहा लंकवा, हाँ, हाँ। ओकर का हाल बा बाबू? अरे बेटवा, ओके पूछा जिन, अबे अगले साल के बच्चा दिन रही, फिर ए साल के बच्चा दे वाली बा एक हफ्ता के अंदर। अच्छा, अच्छा। आवा टहर घूम जा, दूध उध पी ला तू। ठीक बा बाबू, देखा अगर कंपनी से फुर्सत मिले तो आई जाबे। अरे बेटवा, थोड़ा घरे दुआरे बरे समय निकाल लोगा, छुट्टी उट्टी मांग ला साहेब से। ठीक बा बाबू, हम बतिया दही फिर साहेब से। हाँ। देखा बाबू, एक दो दिन में ट्रेन पकड़ी थी। चला ठीक है बेटा। ठीक बाबू, पा लागी बाबू। खुश रहा। हेलो। हेलो। हाँ बेटा। बाबू पलागी। आशीर्वाद। बाबू बजरिया में पहुँच गया ही। तो भेजी नंदू के? हाँ, हाँ, भेजा बाबू। चला ठीक बा, हम भेजत ही। ठीक है, भेजा ए जल्दी। नंदुआ। हाँ बाबू। जाता भैया चौराहा पाइक बटन लेते आओ तो। ठीक है, जाते हैं। ठीक है भैया, भेजत ही। अब देख टेम्पू आई। चला। राम राम भाइयों, सिस्टम पाड़ देंगे। भैया, हमरे खातिर का लाया है? अरे यार, तोरे ताईं जौन जौन कहे रहे, हम सब लइके आए हैं। ए, वो ब्लू वाला कपड़वा लाया है, जौन टोपिया बा? हाँ, हाँ, वो जौन जोकर वाली टोपिया मंगाए रहे ना, वो लाए तोरे ताईं। हाँ, लइके घूमे। हाँ, हाँ, हाँ। गड़िया सीख ले कि ना चलाऊ? हाँ, सीख ले। चला, अबकी हम सिखाए देब तोका एकदम अच्छे से। वो एक दिन चलावत रहे ना, हम गिर गए रहे। अच्छा। माई बहुत मारी। का बात करता? हाँ। काहे का? जौन गिर गए। चला, हम समझाए देब यार, कुछ नहीं बोलिए। ठीक है। हाँ। बाबू बहुत खुश होई। अरे बाबू, ऊपर आ। खुश रहा, खुश रहा, खुश रहा। अरे बाबू। बढ़िया। काहे से परेशान होता है? का करी गई? अरे यार, तोका बताए हम आवत ही, छोड़ा एका सब, चला घरे। आवा। एका जाए बाल ले आओ छोटकू। ठीक है। और बताओ बेटा, कोनो समस्या ना बा? ना बाबू, कोनो समस्या बैठा, बैठा, पंखा चलाइ ले, रुका। अरे रहा दे बाबू, का तू परेशान होता, हम चलाइ लेबे। अरे चलाइ ले, बैठा। आओ, आओ, बैठ। नंदू, पानी लेके आवा। जल्दी पानी लाओ। बैठा बाबू। और बेटवा, कंपनी में कोनो दिक्कत उक्कत तो नाहीं ना? नाही, नाही बाबू, कोनो दिक्कत नाही ना, आराम से खाए के कंपनी में दुई टाइम के खाना मिलत रहा ना। टेंशन लइके काम जिन करा करा कंपनी में। नाही, नाही। साहब को बोल दे, 2 महीना बाद हो गए, आए बाटी घरे अपने। साहब के 1 महीने छुट्टी लइके आए बाटी बाबू, टेंशन नाही ना, 1 महीने तोरे लगे रहा। टहर एकदम बढ़िया हियां से। हाँ, अब सोचत ही कुछ काम धाम कइ दे बाबू। काम धाम छोड़ा राजू, तोहार बियाह देखे बाटी, एक बहुत संस्कारी लड़की बाटे, बहुत इज्जतदार घरे का है। हम तो भैया का पतोह मान लीन बाटी आपन, अब तोहार का विचार बा? बाबू, अबे हमार मन नाहीं ना बियाह उआह करे के। नाहीं, बियाह करे के पड़े भैया। नाहीं, अबे बियाह ना करब बाबू। पहले पानी पिए। एक गिलास पूरा खा ले, पूरा। चली बेटवा, चरिवा बाल ली अब। जा तू कपड़ा उपड़ा उतारा तब तक। तू टेंशन ना ले बाबू, हम चरी बाल देते हैं, तू जा आराम करा, सोआ। ठीक है, जा। अब हम आ गए यार, तू टेंशन ना ले। चल, चल, कोयरो बाल लिया हुआ। भैया, पहले कपड़वा तो बदल ले। अच्छा, ठीक है, तू जा, एक मशीन लगे रखा, हम कपड़ा बदल के ठीक है। अभी मजा आएगा ना भिड़ू। हेलो। हाँ भाई। हाँ, के भैया? अरे, आदर्श बोलते यार, पहचाना ना बेटा, का हमका? अच्छा, हाँ, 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 का हो? बड़े दिन बाद याद करे। अरे भाई यार, सुने तू परदेस से आया बाटा यार, एक मारी तोका याद कइले हम। हाँ, बस अबे घर पहुँचते यही। तो आवा चली यार, पार्टी उल्टी का यार एकदम। रुका यार, थोड़ी देर बाद चला जाए। अरे यार, तू काहे चिंता लेता हो बताओ? यार, लेकिन हम लेके गाड़ी नहीं ना भाई। अरे तू गाड़ी छोड़ा राजू, हम खुद ही गाड़ी लेके पहुंचे, तू आओ बस खाली। अच्छा ठीक है, आवा फिर, घरे बाटी, आवा। हाँ, जल्दी दुआरे मिले बस खाली तू। आवा, आवा। आवा। रोम रोम भाइयों, सिस्टम पाड़ देंगे। क्या नजारा है। ले आओ भैया। और भाई, अरे भाई, बड़े दिन बाद मिले यार। बढ़िया, एकदम। बढ़िया, बढ़िया भाई। और कहाँ मिले? बस ऐसे एंजॉय करें। अच्छा। टाइम पास। ये घर वाले सुने पहले लिए? सीतापुर। अच्छा, अच्छा। ठीक है। बहुत दिन के बाद मुलाकात। अरे भाई, बहुत दिन बाद परदेस से लौटे, हम कहे तनिक चली। अरे नहीं, नहीं, अच्छी बात है, थोड़ा और? जरूरी है। तो कुछ लीजिए। हाँ, हाँ। ले, ले, ले। अब ठंडा मिला ली। अब दिखाओ कुछ। दे, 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 भाई दे, भाई दे। अरे। ले भैया। अरे, ले, ले। नहीं, सही है। अरे। ठीक है। का, छोड़ दिया का? हाँ, छोड़। अरे, ठीक। ले, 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 पकड़ा, पकड़ा, पकड़ा। आप पकड़े। वाह। का भैया, केकर फोन आई है? कुछ ना, कुछ ना, वही कंपनी से फोन आवत है। ए, रखा यार फोन फोन। अब बाजी ना जो फ्लाइट मोड लगावा। हेलो। हेलो। जी सर। क्या यार शुक्ला, बिना बताए घर चले गए तुम? नहीं सर, आपको बताए थे सर, एप्लीकेशन दे के आए थे सर आपके। तुम्हें पता है कितना काम है कंपनी में ना? जी सर, जी सर, समझ रहे हैं सर, थोड़ा दिक्कत हो गई थी सर घर पर। पेंडिंग करके काम चले गए हो घर तुम? सॉरी सर, सॉरी सर, हम आते हैं सर, करते हैं सर। कब तक आओगे? सर, आते हैं सर। चलो ठीक है, जल्दी आना। जी। ठीक। स्विच ऑफ कर यार मोबाइल, स्विच ऑफ कर रखे जेब में ओकर। अब बाजे ना चाहिए। समझत नाहीं ना यार, तू कंपनी की बात यार, कल के काम कैसे मिली बतावा? अरे बाबू, का भा, का भा, का? ए नंदू, अपने भाई के लगे फोन मिलावा तुरंत। मिलावा तो जाओ। तुरंत फोन करते लगे। हेलो मोटू। भैया, फोनवा काहे ना उठावत हैं? बाबू, 2 मिनट रुका बाबू, लगा दे फोन। बाबू, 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 हमका छोड़ के तू ना जा बाबू, बाबू। उठ, चल घरे। अरे, ज्यादा हो रहा है। अरे, चला, उठा है। चला घरे। चलो। फोनो, फोनो ले ले। फोनो ले लो। फोनवा सब, चल। अरे। बैठो, बैठो, बैठो। चले। अरे ठीक है भैया, मेरी भैया राम राम। भैया, ठीक है भैया। पता है यार। हाँ, सब ठीक है यार। कैसे हो, मुड़ो हिलत है। हिलत है यार। अरे आ गईले, आहा आ गईले, अरे आ गईले बहरा से सैया हो, चरपैया हिला रे। अरे आ गईले, आहा आ गईले, अरे आ गईले बहरा से सैया हो, चरपैया ठीक है भैया। भैया, भैया, हाँ, भैया। अरे कहता कि 10 गया तो हमको छोड़ के बाबू। बाबू, तू मर ना सकता, बाबू, मर ना सकता, बाबू, तू कम। बस। लेकिन बाबू, जौन तू कहीं चला गया, ये गांव वाले कबो पुख्त में न कह पाएंगे। बाप के मरने के बाद कैसे रोए? हाँ, के रोवत है हो? का रे? ए, का रे? तैं हियाँ का करते है? अरे भैया, काहे रहा तू भैया? का बरे? तोरे लगे फोन लगावत रहे, उठावत काहे ना रहा भाई? देखा बाबू का हाल बा। बाबू देखे भैया, बाबू भैया। अभी मजा आएगा ना भिड़ू। ए पंडित जी, ए पंडित जी, पंडित जी। अरे कौन रे? अरे कौन रे? आनी बउखा तूफान। कौन रे? पंडित जी। अरे दूरे से, दूरे से, दूरे से। का जाने बम बम बल्ले हो, बता। अरे पंडित जी, हम रामचंद्रा आई, रामचंद्रा। आय, रामचंद्रा? देखे में तो इतना बनरा लागत रे। तोके हमार मैया बुलावत हिया पंडित जी, बाबूजी के श्राद्ध करे खातिर। बाबूजी हमार अब ए दुनिया में ना रहले पंडित जी। ओहो हो हो। ए जजमान, अरे उतना दूर गांव में लेके कहाँ जाए रउआ? आई ना, यहीं बैठ के मंत्र पढ़ देतानी। आ सब तो भगवाने के धरती नु हा। आ तोहार बाबूजी चाहे स्वर्ग में होके चाहे नर्क में, आत्मा के शांति भेटाइए जाई। हाँ तो जल्दी बैठी जजमान, बैठी बैठी। हाँ तो जजमान, जैसे जैसे मंत्र पढ़ेंगे, जैसे जैसे विध करेंगे, आपको वैसे वैसे मंत्र पढ़ना है और विध करना है, ठीक है? जी जी पंडित जी, जी जी। हाँ तो हाथ गोड़ ऐसे सरिया लीजिए जजमान। हाँ तो हाथ गोड़ ऐसे सरिया लीजिए जजमान। आय? हाँ तो हाथ गोड़ सरिया लीजिए जजमान। हाँ तो हाथ गोड़ सरिया लीजिए जजमान। आय? हाँ तो मंत्र बोलिए जजमान। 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 ओम तारा रा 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 पुक। ओम तारा रा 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 पुक। हैं? ओम तारा रा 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 पुक। ओम तारा रा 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 पुक। हाँ तो सुनिए जजमान। हाँ तो सुनिए जजमान। ई फूल हाथ में ले लीजिए। ई फूल हाथ में ले लीजिए। हम लेंगे। हम लेंगे। अरे जजमान, आपके पिताजी ना मरे हैं। अरे जजमान, आपके पिताजी नु मरे हैं। हमारे पिताजी मरे हैं। हमारे पिताजी मरे हैं। अरे जजमान, आप श्राद्ध कराने ना आए हैं। अरे जजमान, आप श्राद्ध कराने ना आए हैं। हम श्राद्ध कराने आए हैं। हम श्राद्ध कराने आए हैं। अच्छा, ये सब छोड़िए जजमान, यही विध पर 100 रुपया रखिए। अच्छा, ये सब छोड़िए जजमान, यही विध पे 100 रुपया रखिए। हम रखेंगे। हम रखेंगे। देखिए जजमान, बहुत हो गया मजाक वजाक। देखिए जजमान, बहुत हो गया मजाक वजाक। आज तोहार काल मडरात है जजमान। आज तोहार काल मडरात है बेटा। ए, रुक, रुक, पकड़ मादरचोद, पकड़ भोसड़ी, पकड़ ले बहन के लौड़े, रुक तेरी बहन, ले मादरचोद।